अरे अम्मा, पुजवा करबू जल्दी, अब अगरबत्तिया कपुरवा बुझाए जाई तो फिर बारे के परी। अब घर में कपूर अगरबत्ती ना है, इहे इतना खरीद के लाके धरे रहले। आ जल्दी करबू पुजवा कि खड़े खड़े अगरबत्तिया कपुरवा सुलगाए खत्म कर देबू? अरे घर में अगरबत्ती कपूर पूजा पाठ के सामान का करी रखबू? मेकअप वाला सामान ढेर ढेर लइके आओ। ए नाय देखबू कि रोजे के जब पूजा पाठ होत है तो अगरबत्ती कपूर तनी लैली सैगर 100-50 रुपया के। तब मेकअप का सामान के आगे छुट्टिए ना मिली तो ई कुल कहाँ से तुहे करे मिली? आ करते हैं बहिनी जल्दी, का करी, बूढ़ पुरनिया होई गए, हाथ गोड़ नाय काम करत है तो का करी? कवन कही तो रही लोग आ जल्दी अगुआ कई देती हो। अरे जब देखो तब जवन जवन बिसात खाना गाँव में आई जाई, यक्को बिसात खाना छोड़िहे ना कि ये बिसात खाना सामान ना। अरे जब देखो तब फेयर लवली, ओठलाली, क्रीम पाउडर, टिकुली, बिंदिया, सेनुर, कान का चुड़िया, गहना गुरिया कुल लाय लाय धरे रहथिन। ऐसा लागत है जैसे नई नवेली दुलहिन होई गई हिन 2 महीना। 40-40 साल उमर होई गई है, ये कुल करत इन लोग का शर्म नाय लागत है। अब बूढ़ा के पीछे हाथ धोए पड़ी रहत है दिन रात। बूढ़ा ना करे भाई, एक दिन तो रह जइहैं। लड़के बच्चे एक दिन ना पकड़े तो खाना मिली नाई, मुँह तर तर जाई। और तोरे बूढ़े से तो लटर लटर जबान लड़ावे के सीख लिहिन। अरे का छोटकी, बूढ़ा के परेशान करे हो? ए नाई देखत हो कि लेट होत है, कब का आए खड़ा बाटे। ए नाई तोहरे सोचत है कि लाओ छटापट कई लिया, अपने कई लिया। अभी का सुनावत है, कपुरवा खत्म हो जाए, ऐसा कहे के चाही? अरे तनी जल्दी करती, प्रसाद बटन लड्डू मिलत, हमहू चलित अपने घरे दादा। कब से आए खड़े बाटे, खड़े खड़े गोड़ पिराए लागत है। हाँ, हमें तो पता है कि तू लड्डू माते खड़ी हो और का हमरे घर जे खड़ी हो। तो सोचत हो कब पूजा होए, कब लड्डू मिले, हम चली अपने घरे। गाँव भरे में हल्ला करी, फलाने टट्टा रहा, फलाने टट्टा रहा है। अरे अम्मा, हम ई कहत रहेन कि अबकी तोहरे नया टट्टा रहा तो अबकी सीजनवा गोहुआ वाला, हमें लागत है खेतवा, गौवा का खेतवा कुल तू फ्री में जोतबियो। हाँ बहिनी, तू सही सुनेउ, तेलवा तोहरे दादा के घर से आई ना डीजलवा। हाँ, फ्री में जोतबे करो, तो अपने दादा के कह दियो पंपवा एक ठो फ्री कह दी है। होई दादा, भगवान कान कहाँ बैठा है, ऐसने बूढ़े के नाई कहा था, लाओ जल्दी ये टिकटवा काट दी, उठाए ले जाई। आ इनके घरे दुआरे मुहारे के आई, आई जाए तो चार ठो बनिए बिसेड़ी सुने मिलत है, ऐसे क्या बोलत है, हमरे दादा के घर से, हमरे दादा के घर से पैसवा लेके आई ट्रैक्टरवा। अरे सब ला ला जोतत रहा, तो हमहू पूछ लेहली। लियो, हम तोहरे घर से जाई थे ना, हम केहू घरे जाब बतावे, ना केहू घरे जाब सुनावे। अब तो का सोचत रही हम लड्डू बनाते आ बाटी। अरे ऐसे लड्डू हम खाई ना कि ये कहा जाए। अब का बताई हम तोहसे, चली थन अपने घरे अब। तू घरे रहो अपन लड्डू पानी। अरे दीदी, हम ये कहत है ना, आ का रिसियात हऊ बूढ़ा के बाते पे? अब बूढ़ा तो ऐसा टर पर लगाए रहलिन, देखा तो हमरे दोनों मिलन का जियब हराम करे रहलिन, लेकिन का करा जाए, अब बूढ़ा हुए तो इतना सही ही परी। और 4 साल के और मेहमान बाटेन, तैका भगवान उठाई ली है। आ ना गुस्सा, हमरे लोग का तो है व्यवहार, मेल व्यवहार बना रहाई दो। आ का बूढ़ा के नाते हमरन में बिगाड़ करबू, आए? हाँ जीजी, छोटका सही कहिन। अरे का बिगाड़ करबी, जाए जो बूढ़ा के बाती किए जाला है। उन्हें तो ऐसे लगावे के, उन्हें आपन देखे के है। उनके वो जमाना बीत गई, उन लोग के जमाना में ऐसे चलते रहा, न केहू से बोलो न बतुआ, केहू घरे आइगे तो दुआरे कुकुरे के नाइन खदियर दियो। अब हमरन के जमाना में ऐसे नाई चली ना, अनारी से। अच्छा रुको, हम जाए तुरंत लड्डुया लेके आउते हैं दीदी, लड़ी लिहे जाओ लड्डुया तब जाओ। नहीं घरे लड़के में बद उठू पहुँचे है, कहिए कहाँ गई अम्मा, और लड्डुया पइहे लड़के बड़े खुश हो जाई हैं। हाँ, हाँ, जाओ लड्डुया दे आओ, ने बहिनी गुस्साई गई हैं। आज हाँ तोहरे लोग के है हरिया जलिया के ली, हैं? जब तक बतुआबी नहीं दोनों जनी, तीनों जनी बोलियाए गए, तब तक तोहरे लोग के खाना ना हजम होई। इनके बात वहाँ सुनी है, उनके बात वहाँ सुनी है, तब तक कैसे तोहरे लोग के हाली चाली मिली? अब गाँव भरे खबर तोहरे ही दोनों तीनों जनी के लगे रहत है, जहाँ देखो तहाँ यही तीनों चारों जनी के चर्चा होत है गाँव में। अरे रहाई दो बहिनी ललका, यहाँ बूढ़ा तो हमारा मूड़ सटकाए धई रहे हैं। मना कहा था हम का बताई अब, अब पड़ गई तोहर बूढ़ा नहीं तो बे हमें है। का बताई, जाए दो बहिनी हम अपने घरे, नहीं तो हम बिगाड़ हो जाई तोहर हो दोनों जने से। अरे जीजी, तू 5 मिनट रुको, हम तुरंत लड्डुया लेके आउते हैं घर में की। अरे यू गएन कि फट से आएन। अरे दुलहिन, सुन लियो, जो तो तू हमार पल्ला खोल के हमरे घर में हली गई, तो तुम्हें हम तुरंत हाथ पकड़ के बाहर निकाल दिया। ना सोचे रहो कि तू अन्हे कथी अब बूढ़ा दुश्मनी ले लेबे। रे रहाई दो माई, का हल्ला गुहार करे हुआ? पूजा पाठ करे के टाइम है, सब लड्डू प्रसाद बांटत। अरे दई दो दुई ठू हाथे में लिहे जाए, का चिल्ला गुहार हल्ला मचाए हुआ? यह जाए गाँव भर में कहिया हो पूजवे करत के झगड़ा गुहार कुल मार ठंडा कइली, प्रसाद न खाए मिल। का वैसन करबू, गाँव भर में हंसी करेबू? अरे दई दो चार लड्डू लिहे जाए, का करे खाए? अच्छा जा दुलहिन, जा जल्दी से लेके आओ, लेकिन एक गत्तवा लायो और कुल घर में रहाई दिहो, एक गत्ता उठा के लेके आयो तू, इना कहे लाओ कुल लिहे चली, अभी गहूम तो बांटे खा सबके। ठीक है अम्मा, जाई थन, लेकिन चबिया तो दई दो घर के, और जो बड़का तलवा लगाए रहली, चाबी का टाइम ना आए रहली, ऐसे लागल मंगलसूत्र डारे ही। जाओ बच्चा जाओ, पल्लवा खुला है, जाओ ऐसे केवड़िया दिहा, भुड़काए निकाल लिहो। अरे अम्मा, हम ई कही थन कौने कोठरिया में धरे हऊ? अरे नाय पइबू दुलहिन, नाय पइबू। खाए वाला समनवा बा तोहरे लोग का खाली होत, तब मिल जात। जाते नहीं पिछली कोठरिया में धरा हमरे कमरवा में। अइसन बूढ़ रहे कौन फायदा है, नीको बात बोले जर मरत ही दादा। अरे अम्मा, हम ई कही थन कि मने पूजा पाठ प्रसाद के सामान हो, का ही सबसे लड़े लागत ही दुआरवे पे आए। अरे एक ठो दुई ठो लड्डू लिए जइहे, का होई जी, ऐसे तुहा बोले के चाही। अरे 4 दिन के जिंदगी है, मिलजुल के जिंदगी बिताए ले के चाही। 4 साल के मेहमान और बाटे, अरे मर जाबी तुहे देखहू ना अइहैं, इहो जान लियो, ऐसा नहीं सबसे बिगाड़ करके रखे के चाही। चाहे केहू आवे, चाहे नहीं आवे, केहू देखे, हमरे दुइ दुइ ठो पतोह है, दुइ दुइ ठो बेटवे, दुइ तीन तीन ठो नाती, हमें कौनो टेंशन नहीं, चाहे केहू आवे देखे, चाहे नहीं आवे देखे। तोरे तो रहबू ना कि तोरहू ना छुइबू। अरे वो तो देखल जाई अम्मा, का होई का नहीं होई दादा, के नहीं छुई। अरे छोटकी, जल्दी करबे, का करे लागे? अरे आई थन दीदी, सोची थन तनी संभाल संभाल के चली, नहीं हथवा छूट जाई दादा, तो गिर जाई लड्डू। तहाँ बूढ़ा वैसे जियब हराम कर दी है। का बताई, तुम्हें तो हमार देख मन नाई रहा लड्डू, लेकिन का बताई, पतोहन के आगे हमार चलत नाई है। लियो अम्मा, लियो लड्डुया, दई दियो, दई दियो, कब से खड़ी हैं जीजी। दई दो बहिनी, दई दो, तोहरे लोग का बड़ी बड़कवा हो, दई दियो। लियो जीजी, लड्डुया लई लो, जैठू मना कहे तैठू तू लई लो, तोहार के हाथ पकड़ी नाई, और तुम्हें के अपने उठाई दी नाई, तोहार जैठू मना कहे तैठू तू लई लो, चाहे तू कुल लई लो। अरे मोरे राम रे राम, इतना तगड़ा गहरी, इतना तगड़ा सखी सहेली, हैं? इतना तगड़ा दोस्ती, हमें तो मालूमे नहीं रहा दादा, चाहे कुल लई लो, हैं? 1 किलो लड्डू अकेला एक जने के दी है, तो गाँव में कितना हमें बतावे, तो 1 कुंटल लड्डू ये बनावे के पड़ी। और दीदी बहनी, आप लोग से हमारा एक छोट के रिक्वेस्ट है, हमारे चैनल का सब्सक्राइब करो, वीडियो का लाइक करे बिना तो बिल्कुल ना जाओ। और कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लगा। ये वीडियो अगले पार्ट के हो, ये पार्ट 2 है, पार्ट अगले के वीडियो के आखिरी में वो वीडियो मिल जाई। जाई थन हो ललका दखिना, लेकिन बूढ़ा के चेतावनी दे दियो कि बूढ़ा आज से हमरे घरे अइहैं, हमरे दुआरे अइहैं, नहीं इनके हम खटिवा में बांध के घेचवा डबोटी दिए। जवन होई थाना पुलिस तवन तोहरे कई के देख लियो, जाई तो ना बांध परे घरे। लियो अम्मा, तू बड़की जीजी के रिसियाई दियो, ऐसन तुहे नाई करे लायक रहा। अब का कहे हैं, तुम्हें धमकी दे के गए हैं। अरे कहियो भूल भुलाए उनके घरे जायो ना, नहीं तोहार तो जियब हराम हो जाई। हमरे का करब दुइ दुइ जने, घरे जब दुआरे जान पाई तब ना कुछ होई। मैं खटिया में तुम्हें बांध के घेचा तोहार डबोट दी है, ले जाए हैं खटिया खरियानी में धई हैं। का पता चली खेत रखावत रखावत बूढ़ा परलोक सिधार गए। अब संभल के रहो तू। चिंके के पापा, ये चिंके के पापा, चिंके के पापा, सुति गए हो? बनवरिया रे, ए बनवरिया, सुति गए? अरे तुहे यहाँ सुतबवे भर बिलगाई, वहाँ ललकी दखिनहिया के नया ट्रैक्टर आई गया है और तोहरे नींद के मारे, नींद के मारे कुछ बिलगात ना है। अरे हम इनसे कहत कहत हार गएन, कचाई गएन कि चले जा कहूँ बम्बई, सऊदिया, दुबई कमाया, रुपया ले आ, आ तनी भल ले आ, घर दुआर बनवाए ले, दुआरा मुहारा तनी चिक्कन हो जाए। अरे ये कुल का तो दूर का बात है दादा, अरे 10 रुपया कहूँ रोज ना कमात है, हम का बताई। यहाँ हमरे पड़ोसिन के पड़ोसी नया ट्रैक्टर, स्कॉर्पियो, नया नया घर दुआर सब बनवावत है, मोटरसाइकिल लेत है। हमरे एक ठो टूटही साइकिल ना है। ओ, अरे राम हो, ये ही दुनिया दादा, आज सुबहिया सुबहिया बोलत है, काने में रुई डाल के सूते के पड़ी का? रुक, हम लड्डुया धई दे तब बताई। तेरे काने में रुई नहीं, हम काने में एक बाल्टी पानी छोड़ के सुताई था, रुकी जाओ। बनवरिया, ए बनवरिया, चिंकिया के पापा, चला गयो का परलुआ? नहीं सुनात है तुहे, नहीं अखिया खोलियो। आ देखत है पड़ोसी हमरे ट्रैक्टर लइके आया है, हमरे करिया जब सांप लोटत है, नहीं तुहू जाओ लइके आओ। का हो रे मोटकनी, यही जुनिया त हमर नींद खराब कई दिहे। का हो सुबहिया सुबहिया आके मूड़े तांडव करे लागे? नेटई का चिल्लात है, ऐसा लागत है जैसे हाथी चिल्लात ही का? अरे हम तुके हाथी लौकाई थन रे, कही था पड़ोसी हमरे ट्रैक्टर लइके आया है, ट्रैक्टर। सुने कि नाई अभी? हाँ तो पड़ोसी हमरे ट्रैक्टर लइके आया है, तो का जाई हम ड्राइवर बन जाई उनके? हाँ, का चाहत है? वह चली ड्राइवरी करी अब, हम नाई जब ड्राइवरी करे। हे भगवान, तुहार बुद्धिया कहाँ है? हम्मे लागत है जब तू भगवान बुद्धि बांटत रहे तो तू सबसे पीछे जाए खड़ा रहो। तुहे दिमागी कथी भगवान के पास जब बुद्धि वराई गए तो थोड़ा ही तोहरे दिमागवा में बुद्धिया दे पाए। अरे हम ये कही थनी कि जाए कसो तुहू ट्रैक्टरवा एक ठो निकाल लियो। अब देखत हो हमरे पड़ोसी ट्रैक्टर आई गए ललका दखिनहा के, वह लोग आपन खेत एक दाईं नहीं चार दाईं जोती हैं तो उन लोग के ज्यादा गोहूँ धान हुई। हमरे एक्के दाईं जोताई तो हमन के कम होई, और उनके देखो घर बैठे रुपया आई। इहे कही तो तुहू जाके कमवा कई दो, नहीं आज तोहार हम देहिया तूर के धई दिया भाई। अरे मोटकी, तोरे कुछ कहे हम चली कुआं में कूद जाई रे। हाँ, जौन कुआं में सीढ़ियो ना रहे, हम ऊपर ना निकल पाई। अरे ओकर कमाही ढेर है, ओकर मर्द दोनों कमात है, ललकी दखिनहिया, ओकर बेटवे कमात है, ओकरे सऊदिया रहत है तो ओकरे मोटा पैसा आवत। और हमरे कौन रे साग सब्जी बोए के बैठाए के हमरे पर बाजारी में बेच के, अरे नून तेल घर के हरदी मरचा चलत है, इतना कम है रे, ट्रैक्टर का होई लइके? एक दाईं जोतो तब चलो गाँव भरे मुगहो पैसा भीख मांगे खातिर, हम नाई जब ट्रैक्टर खरीदे। हे राम, हम का बताई, लागत है सही पीछवा जाए खड़ा रहा, भगवान बुद्धिया बांटत रहे था। अरे जो गंगम ते ट्रैक्टरवा ले अइबे, तो एक ठो ड्राइवर राख लेबे। ड्राइवरवा ज्योति तोके पैसवे खाली टोहे के रही रे, और सबसे घर से 1000, 2000, 1500, 3000 लइके अइबो मामा कमाए घरे बैठे बैठे। अरे बाप रे बाप, हमार बतिया तोके पल्ले पड़ते नहीं है, कौनो कवाए कराए धराए खवाए दिहे ही का? ए बाबू बनवारी, बनवारी हो। हाँ या बाबू, अरे हमरे बाबू भैया बड़का ट्रैक्टर ला है तो हम गाँव भर में लड्डू बाँटित हन भैया। अरे आओ मुँह मीठा कइ लो, आओ लड्डुया लइ लो भैया। का आओ घर ही मेहरू से, मेहरू से दिन भर लड़ा लो, हैं? अरे अम्मा, हमरे घर हूँ लड्डुया लइ आई। अरे हम तो लड्डुया लइले रहे ना, देखो अभी वो धरे हन अपने खटियावा पे। अब देखो हम लड्डुया लाहन, फिर वो हमरे घर लइके चले आयु। अरे बहिनी, अब घर से लइके आई तो का करे, अब गाँव भर में हम बाँटित हन, अब तोहर घर छोड़ देबे तो यह कहबे, अम्मा हमार घर छोड़ देही, पता नहीं काहे रिसियाई गई। यही कथी हम कहन लाओ दो ठो और दे दिहे चली, तब चली गऊ। हम कहे सोचले तोहरे घर से पहले शुरुआत करी। अरे काकी, हम का बताई, मोटकी से तो हम परेशान होइ गए हन। तोहर ही ट्रैक्टरवा यहाँ काकी, तब्बे तो ई मोटकी जलन हुअत है, एकरे पेटे में सांप खलबलात है। ई तब्बे तो कहत ही हम ट्रैक्टर तुहू लाओ जाई के लइके आओ। और हम पूछ ना पाएन काहे एकरे इतना जलन हुअत है। अरे हुआला बाबू, हुआला सबका ऐसे। अरे पड़ोसी जब आगे बढ़ल है ना, तो जे नीचे रहल देखे वालन को उन्हें जलन होला। यह सोचल कैसे ही इतना आगे बढ़त चला जात है और हम काहे नहीं होइत है। लेकिन बाबू, एक बात ध्यान रखियो हमार, जे दूसरे के देख के जरल है ना, उनका और दिने दिन कम हुआ चला जाला। ये बाबू, बात हमार बहुत ध्यान से सुनो। हाँ काकी, सही कही। अरे जब मन के शांति नाई मिली तो आदमी का होई, दिने दिन कमे तो होई, घटते तो जाई, शरीर अलगे घटी, ओकर करे काम बूत में इच्छा अलगे नहीं लागी। अरे जब मन के शांति नाई मिली तो काम करे कौन फायदा है? ऐसे रुपया कमाए कौन फायदा जब मन के शांति ना मिले? तब्बे तो मोटका के करेजा पे सांप लोटत है। अरे नहीं अम्मा, कुछ नहीं, ऐसन कुछ नहीं है। अरे हम यह कही थन बनवारी, देखो जाओ रे तुहू काम बूत करो, देखो हमरे पड़ोसी ट्रैक्टर लाहन। अरे तनी कमाए धमाए रहबो तब तो खेतवा जोतौनिया पैसवा देबो। अरे हम यह कही, अरे अम्मा हम ऐसन कुछ नहीं कहनी है, कुल बढ़ा चढ़ा के बतिया नहीं कहा था। अच्छा ठीक है बाबू, है लड्डुया लइ लो एक प्लेटवा, और जाई हम गाँव में बाँट दी, और तुहू खाई हो बाबू हमार, जौन होई तौन देखल जाई। अब ऐसन बात है बाबू, तो असो हम खेत, असो सीजन के खेत हम फ्री में जोतब। तो बाबू घर ही रहो, ना जाओ कहूँ काम बूत करे दादा। तोहार तबीयत पानी वैसे नहीं ठीक रहत है, इतना दूबर पातर है यो हो। दे दो हो, छोटकी दुल्हन दे दो एक प्लेटवा लड्डुया दे दो बाबू के। ठीक है काकी, जाओ, जाओ, जाओ जल्दी से गाँव में बाँटे। अरे तनी कुकुर उकुर बचाए देखे ने लड्डू दिया खाए, कुकुर झाँव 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 घेर लिया। और गाँव में कुकुर बहुत कटहा होइ गया, तो ये संभाल के जाओ काकी। अरे बाबू, अब बूढ़ पुरनिया होइ गइन, का करे को? एक ठो कही दे डंडा बनवाए दो अपने बाबू से, और कही लदाए तनी जे लइ आवे डंडा, एक ठो तनी खरीद लावे, तो नाई कहते लाओ तनी टेंगे वाला डंडा ले। का करी बाबू, कहूँ गिर पर हाथ गोड़ टूट जाई, तो उहे हुई, अब कमजोर होइ गए हन। और दीदी लोग से आप लोग हाथ जोड़ के हम रिक्वेस्ट करी थन कि हमारे चैनल सब्सक्राइब करा जाए और वीडियो के लाइक करा जाए और कमेंट करके जरूर बताओ जे वीडियो कैसन लगा। और इहो बताओ जे जब अपने कुछ होइ जाला तो पड़ोसी कैसे जराला, कैसे रिसियाला, कैसे एड़ी बेड़ी ताना बिसेड़ी सुनावला, कमेंट करके जरूर बतावल जाई। और दीदी लोग एक बात ध्यान से सुना जाए, पड़ोसी के चाहे केहू के लाख होइ जाए तो वसे ईर्ष्या जलन नाई करे के चाही, नहीं इससे अपने घाटा है। केहू देख के जरबो तो उम्हे अपने घाटा है, अपने मन के शांति नहीं मिली, जौन काम करबो उम्हे मन नहीं लागी। का करा जाए, ऐसन ईर्ष्या करे कौन फायदा? अरे पड़ोसी के लाख है, हमरे सवे है, तो का उनका लाख है तो उनका लाख पड़ा रहे, हमरे सवे है, वो अपने घरे ना है, हम अपने घर। लेकिन बहिनी दीदी, जलन नाई केहू करे के चाही, केहू से सीढ़ी बिसीढ़ी ताना नाई मारे के चाही, सुनावे के चाही, इन्हें अपने नुकसान रहला। और चैनल का हमें सब्सक्राइब करा जाए, वीडियो का लाइक करा जाए और कमेंट करके जरूर बताओ जे वीडियो हमारा कैसन लगा है।